एका हटा लेना त हम उचार बहाय देब, सीधी बात। सीधी बात यह तो हम हटाउब ना, एका जाने रहा, ऐसन पानी रहे ही। जानता प्रधान के खेत 8 बिस्सा रहा है। लेखपाल से नपवाएन 10 बिस्सा निकला सर, मेड़े काट काट बढ़ाए हैं। अच्छा, चौगेड़ा काट रहे सर, बस बाहर ही आबे करे यार। का हाल है भाई? ठीक है, आपे बतावा। बढ़िया है। कहत ही? हाँ। हमरे बेटवा के नामकरण है। अच्छी बात है। अरे, हमरे बेटवा के नामकरण है। चला ठीक है, हम आई जाबे यार समय से। आवे कि ना आया है? हाँ। हमरे बेटवा के नामकरण है। ये है, न्योतो तो खूब बांटे हुए, प्रोग्राम तगड़ा करे आपकी। अरे यार, केथक प्रोग्राम? हमरे बेटवा के नामकरण है। यार ठीक है ना, सब जगह का सहेज दे हमहू। अरे यार, सहेजे वहेजे केउ ना आया है। हाँ। हमरे बेटवा के नामकरण है। अरे तेरा नामकरण खिया पिया आराम से गाँव वाले का। केथक खियाउब पियाउब बतावा। अरे तोरे बेटवा के नामकरण है ना? अरे तो नमो त हइये बा, करण का कर खियाउब पियाउब? ना समझत है का? तो यार हमका पगलवावत है, हमारा दिमाग जिन खराब करा। तू समझता ही ना है ना यार। कहत ही? हम आई जब बस, हमका अपना से मतलब है, दूसरे से ना है हमका। आवे कि ना आया यार? तो? हमरे बेटौना के नामकरण है। मतलब ना समझे? नहीं। हमरे बेटवा करण नाम है। अच्छा, नाम है उनका? हाँ। बे यार, हम कही कौनो लड़के उड़के भा ओकर नामकरण, मतलब जो नमो रखा जात है। नाही, ओकर नमवा उहे रखे है पहले से। तो का करे, हमका बतावा यार फिर। हमके ना जानत होवे, बताए दी, मान ला कबो जैसे कोनो। चलो ठीक है, बतावा यार। जानता है हो महंगू? हाँ। तोरे चकरोटवा लगा, एकदम दत के गाड़े है बांस ओस। गाड़े हैं? हाँ, ट्रैक्टर उक्टर तो जाए ना पाए, और खेत ओत जोताए ना पावे, एकदम दत के गाड़े। ई यार महंगुआ गाँव वाले एकदम परेशान कर दिन, अगर तो मेड़ खुथलत रहे। अच्छा, बे गेहूं ना बोए बे ना? गेहूं बोए दिन ही। तब काहे यार अब गाड़त है? अरे तो गेहूं बोए के बाद तो गाड़ा जात है यार। ना, हम कहे रस्तों के अंदर रोके बिना ना कि ट्रैक्टर जाए बिना लाओ गाड़ दी। कहो ए, हियाँ आवा। का भवा? हेमो बतावत है का भवा? थोड़ा ज्यादा कीड़ा पड़ा रहत का? हैं? कौन कीड़ा प्रधान जी? ई बसुआ तू कहाँ गाड़ देता चकरोटो पे यार एकदम? अरे यार, लील गा ना जाए यार, इमने गाड़े यही। अरे लील गा ना जाए, ट्रैक्टरवा इनके कौन जाए? ट्रैक्टरवा यार, का वहीं तुरंत जोतावा जाता है? अरे तो मतलब, का करबे? हमको जोतावा के तोड़त लेके चला जाब? अरे तो यार, बोए यहाँ यार, अरहर देखत आवा, अरहर है, गेहूं है, कौन खा जोतउबे वहीं ये सीजन में? अरे तो हम आपन अरहरी देखे कैसे जाब? अरे, अरे भैया, चला तू जनिया इंड हो जाए, इनका टंटरवा खाली हो, लेके जाए आप। और का? यार प्रधान, हिये तो न गाड़े, चकरोटो पे छोड़ दे। हाँ भाई, इ बात भाई बहुत गलत कर रहा तू, जान ले। प्रधान जी। हाँ। ज्यादा न बोल, नहीं हम भूल जाब के है तू। अरे तू का भूल जाबे हो? हाँ, काल का लौंडी आया, हमका तू कानून बतावे? हाँ, तो लौंडी है तो इंसाफ करबे कि नहीं, कहती बोलबे निछान। का इंसाफ करे? चकरोट केतना चढ़ाए के हम काट दीन है, देखा पहले। चकरोट काट दे यार, और जगह जगह तू खुरपंचा ही नादर रहता है। अबे निमरू काका के मेड़ पूरा फरुआ रोदा जाया है। पूरा उधार होए तो का बात है, खेत हम अपने के ना इकट्ठा कर लेत। करे नाई बाटा? कहाँ इकट्ठा करे? यही बीच में मेड़ नहीं है, देखे नहीं। अब बोले आज बता दे दे ना, बोला दे भाई काका के ना, भाई, भाई, जान लो, समझ में आई ये तो। प्रधान जी, पहले हमारी बात सुना, ये कहता बांस हटाओ यहाँ से, आओ जाए रास्ता दी। तो हाँ, ये कुछ ना आया, पिचाली राम, तू ये चला जा। खेत बाद आए मैं। हाँ, तो दुई खेत बाद आत का होई, ओ कह दिस तो चक्कर, ऊ ट्रैक्टर आवा, समझा? ना, एका हटा लें, हम उचार बहाए देब, सीधी बात। सीधी बात यह तो हम हटाओ ना, एका जाने रहा, ऐसन पानी रहे ही। जानता प्रधान के खेत 8 बिस्सा रहा है। लेखपाल से नपवाएन 10 बिस्सा निकला सर, मेड़े काट काट बढ़ाए हैं। अच्छा, उगेड़ा काट रहे सर, बस बाहर ही आ भाई करे यार। हाँ, अब तो हम ना जाने तो हमारा मैटर ना बाटे, आप सब कुछ निपटत जा, लेकिन हमारा जैसे ना है, ऐसे रहे बता देते ही। ऐसा ना माने ही। एका जो ना लेखपाल बोलवा के एका नपवावा, अगर रोड काटे मिल गया बस 22 बीच मुकदमा लड़वाओ। फीता लगवावा ना, हम कहते डोरी ले बंधवावा। अरे जहाँ पहुँचे तुरंत मेड़ बन्हे, तुरंत, चाहे तोरे खेते में बन्हे। अरे यार, ए दाढ़ी, ऐसा ना, इनका पहले दो चार झाप दे, ओकरे बाद अपने आप सिलेंडर हो जाए। ए, बोलो। के या तू दो चार झाप देवाला है? तू शांत रहा, बता दो। तू आपन काम देखा बस, तार खुदे ना निपटावा हो तो हमारे के में आया, इहाँ तू बोले? तू हमारे प्रधानी में उंगली कर सकत है, तो यहू कर सकत है। हमारे काम मानो तो हम बात नहीं करते, पहले मारी पहले। के, हम तो बचते ना, तू बता देते ही। पहले जाके तू आपन निपटावा हुआ, जौन हियाँ आया बोले फालतू। सुना पहले, इतना छोड़ दे, अब हुआँ से बान्हे रहा, अब हमहू बान्हे यहाँ। हाँ, तो एक यार, लीलगाय तोरो चरे, हमरो चरे यार। सबसे पहले हमार नुकसान ना होइ जे, प्रधान जी, आपे बोले। अरे, लीलगाय ना एक ही मचाना बना ले रहा है, कह दे। बिल्कुल रखावा पे, खेत बारी रखावा। हाँ, रतिया में ठंडी लाग जे, हियाँ उबे तू ना। हम ना, हम तोड़ लइ जाब टमाटरवा पाके तो। देखा, सब कुछ करा, चोरी ना करे। चोरी करबा तो हम जान ला पुलिस बोला लेब, तो यही लगते हैं। मार जा चले। तू जाता कि नहीं भाई? अब प्रधान कहत हा सब कुछ किहा, लेकिन चोरी जिन किहा। हाँ, तो हरदम मारे क उतारू रहता, तो मारबो करब हम भाई, तुरंते बता देत ही। शांत रहा, बहुत गर्मी है तोरे अंदर, इतना गर्मी ना दिखावा, समझा? हाँ, तो गर्मी है तो का भाई, कह दे सही से रहा बोले ना। अब भाई निकाल दे, ठंडा है क्या? ना हटाओ तू ना। ना हटाओ भाई। चलो ठीक है, जिन हटावा तू। ठीक है, हाँ जा, देखब तोहरो। का देखबा यार, तू तनी तनी बात बरे यार, बतंगड़ बनाओ रे, तुमका तनी हटा ले, जा बरे रस्तवा छोड़ दे बस। प्रधान जी, हाँ। जब भी हो रहे ना, देखे है, उन्हीं कहती बोलत रहा। हाँ। हाँ, अब आई कहीं अब हमसे मेल्हाए लागे। मेल्हात ना ने, तोरे हमका लागत गिरवइया है दू चार लाठी। चल दही ओका कह देब जाए एक थाने में रिपोर्ट लिखा बताई। हाँ, भेजवावा, बिल्कुल भेजवावा, देखब के आवत है। अब भाई ठंडा है, तनी देर ना लागे, ठंडा ही है बहुत जल्दी। हाँ, हाँ, बोलवावा, जेका बोलावा, देखत ही हम। बताओ हम। आवे। अब एको ना खोले बांस वांस और गाड़ब अभी हम। अरे काहे टेंशन लेत है यार तू? अरे तोहार प्रधनिया हुआँ हम निकलवा देबै। अरे हुआँ सब आपै लड़किया हैं यार। हाँ, ओकर टेंशन जिन ल्या तू। चला ठीक है, मिला जो नाटो नहीं होटल पा। अरे अपने बगलिया बुल्लुर के। ठीक है। का हो भैया? प्रधान जी, एक काम रहन है। बतावा, काम बतावा। जौन एप्लीकेशन में वो देवाए रहे हैं ना, कह देन तहीं वापस ले लेते हैं, वो हमरे लगे पुलिस वाले फोन करके उल्टा सीधा बोलता है। अरे तो अब हम काहे कह दी, वही लाके समझावत रहे तो कहे उनकी तरफ से बोलता है। लेकिन अब कह दे का बात है, हम ओकर बांस उस हटा लेते हैं। चला रुका, बोलावत ही। हटा लेते हैं तो जल्दी सही रहते। हेलो, हाँ भैया मुनेसर, अरे ये हमरे मशीनिया पास जा, 2 मिनट बस। ठीक, आवत हैं। तोहका जब समझाई ते कौनो चीज तो मान ही जावा करा। जानता है सरकारी चीज ऐसा चीज है ना, अब तू रोड तनी तनी खुतले बाटे, ओमा फंसबे तो बहुत लंबे जाबे। तो रोडी बिना दे यहाँ, हम बांसे बिना बात भरान ना। अरे बांसे बिना बात भरान का भरान, लेकिन जानता हूँ बहुत दिमागी है, रोड के लगाए दे बा ओमा। ठीक है, लेकिन अगर बतिया ले कुछ मामला सलटिया जाए तो ठीक रहते। अब आई जाए बोलाए यही बतिया, फिर जानता तोका ये कही देना, बहुत ज्यादा अबे तोरे अंदर गर्मी है, गर्मी शांत करा। अब की ठंडी में घर रहा भाई। अरे वो घर रहे रहे से ना शांत हो यार, फालतू बकताई करता, वहाँ आई गए। का बा प्रधान? भैया, बतिया यह है कि ये कहा तहा एप्लीकेशनवा अपन वापस ले लेते हैं, इनके लगे फोन फाट आवत है, ओका हटाए दें हैं आप जौन कुछ है। वापस ना ले, जब प्यार से समझावत है तो काहे ना समझे ने? ए, सीधे सीधे वापस ले ला, समझे कि नहीं? ना लेब, का करबे? मतलब तेरो बात है अबे। भैया वापस ले ले यार, फोन आवता है यार, गरियावत है पुलिस वाले। तो हाँ, चकरोटे पे गाड़ ले बांस। ना गाड़ब यार। जब कहे समझावे करे प्रधान हटाए ले, वो लगते ना हटाए। हाँ। एप्लीकेशन दे दीनी तो आए हैं, अब यहाँ सुलह होए। हाँ, वापस ना हो पाए का? देखा भैया, दोनों जने मौजे का आदमी है, ये दूसरे मौजा वाले हंसी हैं, जानता है, वापस ले ले, नहु बख्श दे, नहु रोड खाली कर दे। प्रधान जी, आप ही बात करें, इनके मुँह लागे बेकार है, झांखा रहा एकदम, लउआ खर। तो बड़ा रोबात है यार, जिन वापस ले यार। रोबात ना है। ना, जिन वापस ले। प्रधान जी, अरे भैया वापस ले ले यार, प्रधान जी बात करें ना। कौन बात करी? बात करता है दुनिया भर कानून बताओ था। अच्छा ना बोला, बात करें। जानता भैया वापस ले ले, एकदम हमरे कहे से वापस ले ले, फिर बाद में देखा जाए जौन होए। चला ठीक है प्रधान, आगे जौन हो फिर आप देखे। ठीक है। नहीं, आगे तो हम देख लेबे, मतलब कि बांस वांस तुरंत हट जाता है, तुरंत हटावत है। बस ठीक है, हम वापस ले ले प्रधान। ठीक है, तोरे आँखी के सामने हटाओ। जा, अब दोबारा गलती ना करे, बताई देते हैं। ठीक है प्रधान जी, चलते ही हैं। अरे चला का, हम तोका बैठा चाय नाश्ता कराऊ का यार? लखत रहे।